चला सरजू जी मा चढ़ाइब दुखहरनाथ बाबा का, मारब जल सरजू जी मा चढ़ाइब दुखहरनाथ बाबा का, दुखहरनाथ बाबा का, हो पृथ्वीनाथ बाबा का। मारब जल सरजू जी मा चढ़ाइब दुखहरनाथ बाबा का। का हो मेवालाल? बप्पा क हमरे देखे हो? बप्पा तोहरे? बप्पा तोहरे तो इधर रह जाए, काहे? गाँव छोड़ चला गए का? बहुत ज्यादा तंग कइ दीनी, खाली घूम घूम गाँव बैठा रहत हैं। कहूँ हियाँ मामला बैठ बतुआत हैं, कहूँ हुआँ मामला बैठ बतुआत हैं। पता नहीं का करत हैं, का करबे हैं, कुछ जान नहीं मिलत है। उबाए बहुत हो घर भर तू। हाँ। काका हो, सुनो, हम नहाका तुमसे पूछन बैठे न बप्पा कहाँ है? नहीं, नहीं, इधर आए होते तो हम बतइबे करते, हमका बतावे में कौन तकलीफ है अगर तोहर बाप आए होते? अब अठइन होते तो तुका दिखाई पड़ते। हाँ, अंतर्ध्यान तो होइ नहीं जाते। नहीं आया इधर। एक बात बताई, हमरे बाते में रिसियाए हो ना, अपना बाप का तू समय घर भर ध्यान नहीं रखे हो। तुहू मामले परपंचे करिहो और कुछ ना करिहो। कौन गलत कहा है? ठीक से दवाई पानी करौते नहीं हो अपने बाप का। काहे, हम नहीं करे थे तो तू करावत हो? हम नहीं कराई थे तो तू करावत हो? अरे हमार कौन गर्जी दवाई करावे? पैदा तुहका किहिन, छट्ठी तोहार किहिन, बरही तोहार किहिन, मूड़न छेदन तोहार किहिन, बियाह गवन तोहार किहिन। हाँ, दवाई हम कराई। अरे रहाई दियो काका, रहाई दियो, अतरा न बोलो। और ये हमारे बात बिल्कुल न बोलो कि सुने पर बुरा लागे। ए, हमरे बात में रिसियाया हो ना। हम तुमसे ई पूछा कि बप्पा इधर आया रहा, तू कुल मिलाए तो परपंचे बतुआए लागो, तू खाली हमरे बुराई करे लगे। जब देखा उनका तब दुखे रोवत देखा। हाँ, कहूँ बैठे दुख रोवत होइहैं बेचारे। दवाई अब काम नहीं करती भाई। हाँ, हाँ, नहीं करती है। अब दवाई काम नहीं करती। ए भाई, कुछ जो खाई लेई थे, नर्र गर्र पेट फूल आवत है। हाँ, बात तो सही कहत हो, बात तो सही कहत हो काका, हमहू के लागत है। हमका लागत है घरे सुख नाहीं है उनका, तब भाई पटीदारी में बैठ बैठ के आपन कौनो मेर दिन काटत है। तू सबे अपने आओ, तुहसे कहे कवन शरम? घर के मनई ठीक से दवाई करौतो नहीं है। अगर घरे सुख होत, कौनो इंतजाम होत, तो ई द्वारे द्वारे तोहार बाप घर दुआरिया ना करते। हाँ। ए भैया, अब वही में नहीं रहेगा। सब गड़बड़ाइगा, सब गड़बड़ाइगा भैया। हाँ, हम तुहसे बताई थे आपन दुख, पतोह है, सब पूते कन कब्जम किया है अपने। अरे भाई जमाना है। हाँ? भाई जमाना। सब पूतन का कब्जम किया है। जाओ कहूँ कह दे कि भैया ना ले चलो तो हमका दवाई कराए लाऊ। अरे, कहिए हमरे लगे पैसा कहाँ धरा? हाँ। अगुवाया हो अपने बाप का दादा तू सबे। चार भाई हो तू और चार के चारू अगुवाया हो। सबके आपन खर्चा चलत है। हैं? सबेरा पहाड़ अतरा नाश्ता आवत है दुकानी से। अतरा नाश्ता। दादा, जेके चार चार पूत, तेका ई हाल कि एक एक टिकिया दवाई तरसा था। अपना बाजार हाट जइहैं तो खूब खरीदारी करिहैं। और बप्पक दवाई करावे खोई जाए जाओ, तो रुपया नहीं रह जाती। ठीक है, हम तुमसे पूछे रहा तनी भर कि काका, का बप्पा हमरे इधर आए रहा, तो तुमका कह दे चाहिए नहीं आए रहा, हम अपने रास्ता चले जाई, तू तो खोद दी हो। खाली हमसे ऐठे जानत हो। हाँ, जतरा तू ऐठे बा अपन मन लगाया हो, मुँह बनावत हो, अतरा अगर अपने बाप का दवाई पानी करौते हो और ठीक से रखते हो उनका, हाँ, तो तुका ई हियरक ना परत बाप का। हम नहीं कराई थे दवाई पानी उनके, तू करावत हो। आखिर उस परेशान है ना। हाँ, तुहार ऑपरेशन होइगा रहा। हाँ? हाँ। ठीक है बाबू। ओ भैया, कब्बो तू हियरे नहीं करता हो, कब्बो तोहार महतारी हियरे नहीं करती। ई कहानी कौनो आज के ना, आज के यार। जो ज्यादा जीव उत्यापी और ऊब जाब जाओ, तो यह का जान लियो भाई हो, बिटियन का सब गोद दिया। हाँ, वाह, ठीक है। हाँ, बिटियन का गोद दिया। अस पूतन का, अस पतोहन का लइके का करी, ये हमका नहीं। यक्को खुराक खाना तुहू कौनो टाइम खवायो, खाली बोले जानत हो, मामला करत हो। खात हमरे नहीं है बप्पा हमार, उनके देखभाल हम ही करीत है। पूत हम होई, वो हमार बाप हुए, और तू हो पटीदार, पटीदारी वाला ना करो। ए, हमसे मुँह ना बनाओ, मुँह ना बनाओ हमसे, चले जाओ मेवालाल। हाँ, जाओ अपने बाप का हेरा जाओ। पूत हमरे, पता नहीं का कमात है। आज तक हम नहीं जान पाइन का कमाइन हमार भैया, का कमाइन। आज तक हमरे हाथ में 1000 रुपल्ली नहीं धरिस, कि 1000 रुपया धरिस हुआ। खबरीलाल के बल पर तू ए राजा बने बैठा हो कनौलाल काका, और हमरे मुँह से कुछ और न कहवाऊ। हाँ, कौन गलत कहा है? वाजिबी कहा है। तोहार आँख कौआ चिरई निकाल ले जाती। फर्जी बात ना करो ना, फर्जी बात बोलवाओ। और छटपट छटपट करे लागे वाजिब बतिया, छटपटाए लागे हो तू। गलती होई गई, तुसे ही पूछ बैठन कि बप्पा इधर आए रहा, जाइत है। जाओ, जाओ, हेरो जाए बाप का अपने। हाँ, बेचारे कहूँ बैठे अपन मूड़ पीटत होइहैं, तोहरे अस पूत पाया है ना। जाइत है, जाइत है। अभी नौता हकारी कहूँ जाए पर जाए, अगर पठवे लागी, "बप्पा रुपया लाऊ," हैया पकड़े। बप्पा रुपया लाओ, हम रुपया देई, तब नेवता करिहैं। गाड़ी में पेट्रोल डरावे क होई, बप्पा रुपया लाऊ। हमरे अतरा काम से अगर घर के मनइन का कह दे कहूँ जाए, कुल लड़के रुपया हमसे ले ले है तब नहीं है। और भाई हो, बहके का चाहे जौन बहके लड़के हमार, तू से सबसे मिले जाओ कि बप्पा के दवाई कराई छे, हमरे पैसा से हमार दवाई हुआ थी। बप्पा! कहूँ हजारन चक्कर चिल्लावे कि भैया चलो दिखाई दियो, तो कहूँ एक चक्कर, हाँ, दिखाई दिया है। एक चक्कर दिखाई दिया है। बड़ी दुर्दशा है। ओ बप्पा! कहूँ बक्कता आवत होई है कि हम परपंच करी थे। संझा जून हम महतारी से अपने कहा था, बप्पा गाँव में घूम घूम परपंच करता कि हमार दवाई नहीं होती। आए हो, अगर हमार दवा करावत होते तो हम काहे कही? काहे कही? काहे कही? पूरे गाँव परिक्रमा करावत हो, अरे बाप। अतरा खाना नहीं खाए पाई थे, तनिको भोजन नहीं खाए पाई थे। बड़ी तकलीफ, बहुत तकलीफ है भैया। यह बैठा। वाह। तोहार ठीक ठाक है? हाँ। हाँ, तोहरे यक्के है, तो तोहार ठीक ठाक है। हमरे चार चार हैं, हमका अबहिन से चारू धाम टहराए दिहिन। हाँ, चारू धाम कइ लिहन, चार जने पैदा भे भैया। हाँ, चारू धाम हम टहर लिहन। हियाँ बैठा का करत हो बप्पा? का करत हो? आवत हो, आवत हो। हियाँ बैठा का करत हो? पूरे गाँव चक्कर लगाए, तू का हेर आयन, तू हियाँ बैठा परपंच करत हो। आए हो, हम परपंच बतवात रहन? नहीं, परपंच बतवात है। हाँ? कौनो परपंच बतवात रहन? नहीं। तब का तू मुँह बनावा आवे के परपंच बतवाई? अरे का बतइहैं ये सभे, ये सभे तो चाहते हैं कि तू बैठ के एक एक ठो कसीदा कढ़ो हियाँ, एक एक ठो मामला सुनाओ इनका सबका, ये सभे सुना चाहते रहे। हमार तबियत ठीक नहीं है, देख लो हमरे मुँहे लाग गयो ना तू, चले जाओ अठइन से। देखा तो हो भाई। गाँव भर में घूम घूम खाली परपंच कर दो तू, हर मनई हमसे बताए चुका। जाओ, जाओ, जाओ। ये बताओ, तोहार दवाई पानी हम नहीं कराई था, तोहार दवाई पानी नहीं होती? हम कहूँ गाँव में आइब जाब ना, तू सब कहूँ आवत जात हो तो हम नहीं रोकी थे। हाँ, द्वारे बैठे रही, गोबर बहाई कि तो द्वारा बहारी खरहरा उठाई लई। हद कइ दिहो तू, हद कइ दिहो, पूरे गाँव घूम घूम खाली परपंच बतवात हो। एक काम करो, तो उठे तो उठ लियो। तोहरे सबके लगे आई जाई थे, बरी उठत है। ये सबे तोहरे वाली करी हैं, हम कहते उठियो ना उठियो। जाओ, मुँह ना बनाओ, जाओ, चले जाओ उठे से। हम इनका पूरे गाँव चक्कर लगा लगा हेरी थे, बप्पा कहाँ गायब है? ये हियाँ बैठा, उठो, ये लगे चलो, ये लगे चलो। ये हमार बैठब भारू किहाँ, कहूँ बैठ जाई तो हमार बैठब उठब भारू किहाँ। जाई थे हम, फिर आई बाय। हाँ, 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 साथे लिए चलो उन्हों सबका। फिर आई, नहीं तो सबका मौका लागे तब आए उधर। हाँ, इनके कहे डराई जाबे। हम कहते चलो। इनके कहे डराई जाबे? जाई थे, जाई थे। आय, जाई थे हम। ठीक है। आय, आयो तू सब उधर, नहीं हम ही ना। हाँ, चलो, चलो।